एक मिनट रुक तनी। का रे हे बुढ़वा, त छिनरौ न रहा है का रे? अरे बाप रे! वाह बाबू, वाह, वाह। आन्हर है ना तू? आन्हर है तू ना? मौसी के लिए गाय ले जाए का? मौसी ले जाए। ताव आवाज हगत हो। ताव हेलत हो भौजी। अरे यार, ई चड्ढी में आपन डाले रहे, लेकिन लौकतै ना, पता न कहाँ गा। मड़इयो पे हेरत है, घरे में बढ़बै ना कि ये छानू में ना हो कतौ, पन्नी के तरवो हेर भए, उहू ना ने कतौ। अब पता न कहाँ ऐसे लागत ओकरे हाथ गोड़ पर का चली गई। अदल तद्दी तोलते यहाँ हौ ना, तू दान तू ते हौ? के? तमतला। तमतला के अलावा ते तोलाई ना थकत। तो टमाटरा का करे चड्ढी? ओकर चड्ढी नान का? अले भौजी नाई जानत हऊ। देतल भी तद्दी भा, पैंत भा, दंदी भा, ऊ थला पता नहीं ताहे तोलाई के लेके तला जात ह। ऐथे हमले भौजी के तोलाई के ले गेल है ना, त हम गल है बहुत तपले तपले माल के, तब ओथे लेके आए ले है हम। तोहला उहे ले दे होए। तोहरा भौजी चड्ढी? मतलब भैया ते। अरे नहीं यार, पुराना पुराना चड्ढी का करे ले जाए, क्या ओकर चड्ढी नहीं ना, बहुत चड्ढी बाटा है। अरे भौजी ता बताई, ये बतिये है, ये इहे बतिये ना, वो रोज रिकिम रिकिम पहिने था, लाल, पियर, उज्जर, करिया, भटही और गुलाबी, अले, सुना पहले, दांत तू हम ताहे तहत है, आज हम अबही थबेल में देते हैं, यह लइके तद्दी लइके दांत ला, लेकिन हम थोते होए ओतलई, लेकिन अबही तू तहत हो, तब हमले ख्याल होई दे, तू लई दे होत, यही थे लई दे होत। तो मेहराई वाला ले जाता मनई वाला। अब बोल। अब भौजी हम थोलते ना देते ले है ना। खोल के देखाओ, चाहत रहा जब देखे रहा ओकरे हाथे में इतना। अब तो है अदल दाय थो हेलाई थो दा हेला, नहीं तो हम तात थे, नहीं हम बतावत रहे। हम जात अगर लेके होई है ना, तो बस खाली देखा, एक तो यहीं तक तुमकर गाड़ पहुँचे, हे, कैसे मारा देख कैला। अरे तो भौजी, हम मैं तो मालत हूँ। बतावत जात देखा का हाल कर तुमका। ई बताओ, टमाटरा, ए हरिया, ला। ई बताओ, जौन चड्ढिया हम छनिया पे डाले रहा, अपन कौन जौन तके चोरावे के रहा? आ चड्ढी नहीं, तोर चड्ढी कमी बा? अरे हम आपन चड्ढी खुद पहने, एक खेया पहने, एक खेया पहने आई, हम आपन पहने आई। अंदर देखी। अंदरवा देखा, देखा यार। ओकरे अंदरवा। अरे ओकरे अंदर चड्ढी ना पहने आई हम। और अगर पहने होबा ना, तोहार मुंह मार के ना। अरे तोके ना विश्वास हो, तू हमरे घरे देख ले, पिछवारे देख ले, और घर में जाके देख ले तू। अब हमरे घरे वाले से पूछ ले। तोर घरे वाले से? हाँ। अरे तो हम ना तोर घर खाई? अरे भाई हमरे घर से बाबू माई पूछ, तू काहे ने? हम चड्ढी चोला खात बानी इनकर हम। हाथ कैसे काहे गजोधरा? झूठे कैसा? के कैसे? गजोधरा। गजोधरा सारे खुदे ना चड्ढी आटत, फटहा चड्ढी पहनत बाटे, ऊ पहने होई। ओकरे भौजी के चुरा के ले आए रहता। ओकरे बाद उ कहत रहा खुदाई हमरा भौजी चुरा के लेके आए रहा। ओकरे भौजी चड्ढी जब हेरान रही ना, उहे पकड़ान रहा। जानत हम मराई, हरदम मराई थे। एक ना तू हमार नाव लगाए हो सार। कहीं उहे इतना चोरास का? अब तू पूछा। हाँ, ते अगर जहाँ चुराए हो ये बच्ची ने, तुरंत ही ये गटइया पकड़ो और ऐसे हाँ, पहले हम ही मार ले। हाँ। हम ही की। कस देबे गटइया, चलती देखत ही ना हो के ना, अगर जहाँ चुराए हो ये ते। अब तक कितना मोसाए हो जबर गेहूं। वाह, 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 वाह। आन्हर है ना तू? आन्हर है तू ना? मौसी के लिए गाय ले जाए का? मौसी के लिए गाय ले जाए? तोहरे आँखी ना लौकता? आय? हाथ का झूठी है, तो बैठी है, का करत हई? तू लाइन ढाई चूतिया है तू। हैं? यहाँ कवन काम है, पर निचवा देखा, गाली निकले देखा। हाथ ये भरे बिना बोरा हम आने करे हमारे जब ये हम उसावत यार, सुबेरे से कहाँ रहा अबे तक तू? कहाँ रहे? हाँ। अरे सरवा देखा, भूसा भर के आए हैं, त हम कहे बोरिया लेके चली। अरे सुबेरे 4 बजे उठ के 10 भक्की भूसा हम ढोए अकेले, तब तू कहाँ रहा? तोहार कुनैया जवन हम मौसी बटोरे यहाँ जवन उड़ा है भूसवा। करे। ज्यादा दिमाग मत खराब करा करा, उ कुल काम भौजी खाओ। एहरा तनी ते मुंह में देखे तोर का बा? का? मुंह में देखा, मुंह बा। ई बतावा, ई का हो? ई दाना बा एम्मे? एको दाना बा एम्मे? बस तो अपन गांजी हटावा, देखाई हम। गांजी हटावा। ई कुल का हो? का रे, ई कुल दाना ना हो? का हो? हाँ? हाँ, तो एक एक बाऊ बकरी भैंस खाइ ले ना। हाँ, बकरी भैंस खाइ ले, तो एकर मतलब का हो गए? तोहार रोटियां कहाँ से मिले? अब आज 6 महीना चुक जाए हम तब रोटी ना खाइत, हम चावल खाइत है। और हाँ, अगर एक एक बीने का तो सब बीने जा बाप बेटवा, हमारे ना इतना औकात बा, हम बीन लेबई। हाँ। एमे एक एक हुआ वो गेहूं मर गया बा, ए जीते बाबू। ना इन्हें। ए बाबू, एके सारे ऐसे पिसाए दे, जब भूसी ना तो भूसे निकल जावे करे। हाथ का दिक्कत है, वो पिसवाई दे के। हाँ, खाए के तुही सब बा, हमें खाए के ना, कौनो दिक्कत ना है। हमसे ज्यादा बुद्धि नौटंकी जिन बतवाओ, चल फटाफट ओसवाओ, अबहीं तक ओसाई ना गए, इतना करे। हैं? बाबू, हम हाँ, कब्बे पहले हम अपन काम कर ले तब। ए बाबू। कौन काम? लेकिन एक मिनट, कहीं बुढ़वत ना पहिने बा। ए बुढ़वा, तो उठा। चड्डी उठा। इनका हेरान। हाँ? इनका चड्डी हेरान। तो का करी, हम ले आई का रे? आ गया, हमार कुल चेक कर चुके। उठा। का उठी? उठा। अरे! तू ही पहिने है, चड्डी के अंदर पहिने है उहा। दोनों अब खाए भाई ना, जवन झापड़ दे, तुरंत उलट जाबू। पहले देखी, पहले देखी, हम भी आवा देखी। हाँ, खोल के देखी। पगला है का रे? हाय? पगला है का तई? चड्डी के अंदर पहिने है, तू दिखाता। इनकर चड्डी हम ले पाई। हमरे पास चड्डिया ना हो, ऐसे जनाता। का भात? घरों में तू ही सब दू जने हाँ ना, का केहू बा? हाँ? तई देख, तई इतना पहिने है। बाऊ देख ले ध्यान से। एक ही हमरा ही बा, यो हमरा ही बा, देख ले। तब का रे? आनी चलत। हाँ, पहले तो हाँ। अरे, तो हमार का तई देखत है, हम हूँ। तू ही एक नंबर चोर है यार। तू ही गाँव भरे छिनरपन करता है, वो चोर पहिने होगा, तू ही। ए बाबू। उससे क्यों ना है? जौन उ सार हउए, तुतुरहवा अपने भौजी चड्डी चोराए रहा, उहे मरान रहा। गजोधरा? गजोधरा ना? गजोधरा, ओ भाई, हाँ, ओ भाई। ओकरे बाद फिर पिछवारे जौन बड़की भौजी, ओकर चड्डी चोराए रहा, उहे पकड़ान रहा। अब का पता ओसे हम का करी ओसे रे? का पता इके चड्डी वो चोराए हो। उहे बताए सकी, उ टमाटर चोराए बा। देखे, ए करी मौसी के लिए गाले जे करे, उ बताए जे त तय आई गई यहाँ। अब तो है हम लतियाई, रुका, गोजी लेके आवा। के लतियाई? के लतियाई? ए बाबू हमारा। लतियावा, लतियावा आई है। आवा, आवा तो है बतावत है, आवा। और हे रे, आज एक ओसाब तब नहीं हम बतावत है, गोजी हम लेके आए। एक मिनट रुक तनी। का रे बुढ़वा? छिनरौ न रहा है का रे? अरे नहीं, त यहाँ आओ, बड़की पतोहिया के चड्ढी ते पहिने है का? के कहे से? आय? के कहे से? उहे कब्बे से हेरा था, सबका लुंगी उठाई उठाई, त हम सोचे तोहरा उठाओ देखी ते पहिने। अबे साले। नहीं, ते पहिने ना है ओकर चड्ढी? नहीं, त अगर चड्ढी उनकर हम पहिनी। आय, तब उ कैसन हेरा ते कब्बे से रे चड्ढी अच्छा, ओकर का? बुढ़ऊ, पहले के तू बात बतावा हमके। आय? उनकर चड्ढी हेरान बा, उनके खोजे के चाही। तू काहे चड्ढी खोजत है? अरे। छिनरा उनरा का? अरे नाही, कब्बे से मार पीट करे रही। उहे तबे के नाते हम जा से गोजी निकालब, नहीं मारे बिना। अच्छा बतावा, का वो ना आ सकत रहीन? अरे तू तो हेरते हो गई। लेकिन हाँ, हम तो गोजी आने आई रहे। आज जो नहीं मारब तई, तई जो हट यहाँ से, हम आज गोजी निकालब। अरे देख ना चल पावत हूँ, तो हूँ गजबई। अच्छा कहो दीदी, अब बुढ़ऊ के भेजे रहू, तू का बोल जात है? हमार चड्डी उनका हेरा गलो का? उनका ना हेरा गया, हमार हेरा गया, लागत बुढ़वा पहिने है, वो चुराए है भाई। उनका कहत रहा हमार चड्डी हेरा गया। अरे छिनरा बुढ़वा है। बतावा, हमार साड़ी उठाए के, बताओ, चड्डी देखत है। दो साड़ी उठाए के? हाँ। एक नंबर छिनरा है बुढ़वा, तबे ओके मार भेजे है। उ हमें लागत ना हमार चड्ढी चुराइ ले बा, ओकर लागत फाट गरा का मालूम, अब रिगिंग नाते चुराए, काहे से चुराइ ले बा, उ पहिने हमें लागत है। अच्छा बतावा भौजी, बतावा दीदी, बतावा वो चड्डिया हमने के देख देख के, का वो चड्डिया हमने के पहिनिए का उ? हमार चुराइ ना पहिने बाटे। सही में? और का? लागत छिनरा उनरा का? हमें लागत चड्डिया को खोल देखे ना, हमें लगा हक पहिने बा उ। बतावा, बुढ़वा के चड्डी देखत रहू तू? अरे तो इतना महंगी चड्ढी रहा, हमार लियाई है, तो हेरा के देखब ना, उ छिनरवा चोर है, चाहे टमाटर चोर, दुई में से जन चोरा हुई है एक मिनट। अच्छा बताओ, पूरे जौनपुरवा भरे में उहे चड्ढिया ब्रांडेड रहा का तोहर? अब कहाँ 10 रुपये तई दे दुल्हनिया, तो तोहर रहे ना, तो कहूँ बस सही हो ना दीदी हमरे। और इतना महंगी चड्ढी हुए, बतावत हो कि ब्रांडेड रहा का? हाँ, सही बात, हमार से भतार बाटेन तो देवइबे ना करतेन चड्ढी। हाँ, तब? अब जात ही हेरा, देखी तो कहाँ के जाए बुढ़ो। करे है। और बतावा, कैसे तो एक चड्ढी, मतलब लुग्गा उठावत रहा? उठावत ना रे, पहले ही बताओ हमार गोजी कैसे गायब होई करे, कहाँ है? तोरा गाड़ी मारी क्यों देखा? तो हम ना, अगर मिल जाए तो तोहरे मुँहा कहीं हलाई देबे, बताइ देत हई हम। हमसे कह दिया, इस तरह जिन बोला कर। हमहू से इस तरह जिन बोला कर। ये बात क्या है यार? हे बुढ़ऊ, हे, ई का करत है हो तू सर? हे। हम नहीं मार दे। मार देबा? हाँ? एक चड्ढी चुराया यार, ऊपर से। हे रे हे, अब हाँ हमहू सड़िया तोहार उठाए के फेंक देब। हम पहिले गोजी हेर लेई, तब तोहे सबके बताओ। हाँ तो हेर ला गोजी, हेर ला, देखा का करत हूँ ना गोजी बा, हम दे दे गोजी, लगा दे चूल्हा में। एक सही बुढ़ऊ ना गोजी लगा दे चूल्हा में, जौन पइबे नहीं करे। न कहिए गोजिया है गाड़िया में ना, ना आवे अब गाड़ी में गोजी, देखा कैसे ना आवत है। कहाँ है रे गोजिया हमार? लगा दे चूल्हा में, हेरते रहा तू। हम रुक, डंडा तोड़ के लेके आओ। नहीं बतावत है डंडा लेके। वो कहाँ जात है हो? अरे डार्लिंग, तू कहाँ एहरिया झोंके जात हो? तनी 500 रुपये की जरूरत रहल। 500 रुपये चाहे? हाँ। अरे तोहरे ऊपर 500 ना, 1000 लुटाई देब, का तू समझत हू? तू खाली का कही जात हू, प्यार से बोल देत हू ना, तब वो ऐसन जनात है कि दिला पे ना छुरी चलाई दिए है। ओइसे 500 रुपया का करबू? काम रहा तनी, गेहूं दाए के रहा। आय, अरे तुरंत तोहई देबई। एक काम कर तू ना, खाली यही 2 मिनट रुका, ओहरिये पतोहिया कुल है, नहीं तो आवा चला ओहरे दे देत है। अरे घरे जिन जा ना, पतोहिया देखिए तो ऐसे गरमान है ना, चला तोहे धीरे से दे देत है ना, 500 ना आए, तोहे 1000 रुपया हम देत है जानू। हाँ, हाँ। आज एक काम कर तू ना, चल तू आज तोहे बजारे घुमाई लियाई। हाँ भाई, गेहुआ दाई खाई तब ना हो। चला अच्छा 500 रुपया देत है, आवा।